हो, यस दखिनहा के लदा बद कोहड़ा फरा है। ये बाबाई हो। देखी था ददाई, मने दखिनहिया के एतना कोहड़ा फरा है, कहिस नाई कहियो कि लाव दइ देई, तनका यहू सब चीख लीहैं, राम धे। अरे ये दोपहर सामान रहत है, अरे मांग मांग लइ लइ जाई फुसलाए फुसलाए। अरे ददाई, हमरे तो देखिए लालिच लागत है। राम धे कही तो लइके चली थे अब्बे तूरी के, अब कोहड़ा के सब्जी बनाए बा पूड़ी, अब गरम गरम बढ़िया खाब, तब जाए के हमरे रहाइश होई। अरे उ तो ठीक है बड़की जिज्जी, अब जब कहूँ दखिनहिया जान पाई ना, तो गौवा भर मा बताई। अभी जान लिया तोहरे हमरे सिवा तो केउ है नाहीं, न तू कहबू न हम कहब, तो कहाँ जान पाई? बड़की जिज्जी मुँहै हुआ, अब्बे कहूँ बाती बाती पे निकल गए, तब का करा जाए? जैसे नाई कहा थे कि हमरे बतिया नाई पचत, लेकिन कुछ लावा नाई गए तो कवन पता रहा कि एतना मने कोहड़ा फरा है। अच्छा, चार ठे यही दूर का चरौ तरफ बा लुकवाई लिया जाए छुट्टी। काहे के नाई चाही जिज्जी, जब से गए हमरे सलोनिया के पापा, तब से ई कोहड़ा नाई खाए के मिला है, और नाई पर बाजार से लावा करत रहे। अरे उहे हाल हमरे बा बहिनी, तोहरे तो चला गए हमरे घर ही बाटे, बिना कहे कुछ लौटे नाई, और यहाँ फ्री के मिलत है तो का भर? आ जा बड़े जने कहूँ भिया दिया जाए कमाए धमाए, आ आपन यहीं रह के का करिहैं? हाँ बहिनी, जाए तो कहत है, ए आपन जइहैं कहूँ। रेलिया बैरन पिया कलिया जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया कलिया जाए हो, रेलिया बैरन। जौने सहरवा में पिया मोरे जइहैं, अगिया लागे सहर जरी जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया कलिया जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया कलिया जाए बैरन, रेलिया बैरन। अब का करी बहिनी, रहत तब यह करमा करे के परत है, और नाई रहते तब करे के परत है, तो उनके रहे न रहे कवन फायदा? तो बड़की जिज्जी तू कहा थी, जाहू कहा है, और नाई जाए मना है। अब का करी हो, आधा कमवा वही निपटाई लियत है ना, एकदम जियरा डरात है कि चला जइहैं तो कुलिया करे के परी। फिर सोचित है, रुपयवा नाई रहत, तब यह सोचित है कि चला जाए तो नीक है। ये जाने डाला तू बड़की जिज्जी, कम नाई हो दादाई, कम नाई बाटे। बड़की जिज्जी बहुत बातचीत होई गए, अब लियो तूर, और नाई कहूँ आई जाई तब नाई ठीक है। हाई लियो 10-12 ठो तूर लिहन, दुई रोज तक चलबई करी। हाँ, मतलब दुनिया भर का झउआ भर का काम रहत है, और दौरी चट जाओ खेतवा देखो, घरहू देखो, ऊपर से गोरू भाई एकदम कचाहिन है जी पर। घरहू बैठी रहत ही, ए बूढ़ा माई नाई कहती ला खेतवा तनी देखी आई, एतना कोहड़ा पड़ा, का जनी केकर निगाह पड़ जाए। अरे बड़की जिज्जी, ई तो दखिनहिया के बोली हो दादा, आवत ही जाना। अब यक्को करम छोड़ी नाई दादा, यक्को करम नाई छोड़ी। चल भाग चल, चल भाग चल, लुकाई जावा जा। अरे ये अगवई कहीं नहीं, अब कौनी लुकाई जाबू, अगवई कहीं आवत ही। ये हलिया सुलगावे पहुँची है, पहुँची है दोनों जनी। ये सन के सबके आँखी फुटही पड़ा है कि दूसरे समानवा काहे तूरी। ये हलिया ये उठे टूटे सरापे चालू किहिस। आ जा बड़की जिज्जी, आ ललका जिज्जी अस नाई जाने रहन दादा, तोहरे सब हमरा ही फूकबू। मने एतना एतना सारा कोहड़ा तोहरे सब तूर लिहे बाटियो, ये सुनाई तोहरे सबके जान पड़ा है। राम धे यक्का करम छोड़ब नाई बताई दीत है। काहे आई हो कोहड़ा तुराए, काहे आई हो कोहड़ा तुराए? अरे, अरे दखिनहा पहले बतिया तो सुनबू। नहीं, नहीं, हकलात काहे है, हैं? नकसनवा कई के तो हकलाबू तो जरूर है। ए, तहार माई दादा हकलाए, तहार खानदान हकलाए, जाने कि नहीं? अब आई हमसे नर्राई भन्ना का बताई दीत है। नहीं का कइले बुआ? वो देखा सारा कोहड़ा फूंक दिही, आई ऊपर से आई हमसे बजबा करत ही। कहा घुघुटाही, मने केतना मनई तूर तूर लेले थी, तब नाई तोरे आँखी फुटही परा रहत है। आ ये चार ठो बीन लिया गरा गिर गए रहा, आ तो तोरे आँखी फुटही परी रहा। आ गिर जाए चाहे सर जाए, तुसे कवन मतलब रहा का उठावे बिना, ई बताओ हमें कवन मतलब रहा? मने सारा ताजा ताजा तूरे हो तोहरे सब, उहे देख देख बिछ बिछ बढ़िया बढ़िया, अब कहा थी भुइयां गिरा रहा। ललका जिज्जी कम नहीं, इनके हरदम लार बहा रहा था। काल ही कही है कि हमार कोहड़ा खाई मन कहा था, अब देखो आज हमरे माई सुलगाई दी। हे, देखी ना, जवन कहू तवन कहू, एका बताई दी था। ए, हम कहत रहन, तब तोहन चली आन, तू रही बताओ, चली आन। आई रे बापा, इहो होत देखो दादा, मने तूरे अखाड़ी बाटी, अब कहा थी तूरे चली आन। अब हाँ, अकेले ना आई है, सटगट मटके आई है, आ चलो कल्लन तूर के लाई धई आई, ये सुना कि जान जाए। अरे ना बूढ़ा कहे होती, ना खेतवा आए होते, ना तोहे सबका पकड़े होते। या से इनके सबके आँखी फूट रहा था कच्चा, ना देख पा रहा था कि मने होत देखा बुआई बाटी दी पैसा ताई, इतना मेहनत मजूरी कई के, और सुलगाई तो हमरे सब का कही है। आँख दीदा फोरे निहारी ना बताई दी था, तहार आँख फूट जाए, तोरे दादा माई फूट जाए। हाँ, देखा भतार काटो का, हमरे नक्सलो की, आ हम्मे गरियौत ही। हे दखिनहा, बहुत होइ गया, बताई दीत है। पहिले सुन लियो बात, तब गरियायो। नहीं, का करी बताई, का कह दिया बताई। करियान हमरे लगत चली ना आवे, बताई दीत है। अरे, एक बार नर्रा पकड़ के दबाई दिया। दबाई देखई, तही दबाई थे तो हमरे नहीं दबाए आवत। बहुत दिन होइ गया, पाए नहीं है, अब आज ले लियो। जुरवा बांधा बाटी, यह जुरवा ये पकड़ के उखाड़ बताई ली था। अरे दादा, ये सब तो कत्ल कर देनी कोहड़क ताई। अरे जा घुघट्टा ही, अन्ना तोहर घुघट्टा निकाल लिहन, मार के कचर के दुआ तब कहियो। अरे रामा, ये छोड़ दिया, ये छोड़ दिया दादा, छोड़ दिया। अरे हे बड़की दीदी, छोड़ दे, दखिनहिया मर जाए दादा, मर जाए, एकर घेंचा पकड़ के नवाए बाटी। आ नाही ललका, इनका बहुत कुतुर कुतुर जबान चला है। जब कहि दिया इनसे एक बात सुन लियो, तो झूठा गरिया डारत ही, झूठा गरिया डारत ही। अरे रामा, मर जाब दादा, छोड़ दे रे मोटका, नहीं छोड़ दिए। लै लिया दुई ठो, अब किनारे आयु ना।